हे दीदी हे, हम ना खिचड़ी उचड़ी खाबे, जा बड़की दीदी से कहि दा। खाइ ला भइया गोलू, खाइ ला। बड़की दीदी का करें, बहुत मेहनत से कमाए कमाए खियावत हैं भइया, खाइ ला। रोज रोज ये खिचड़ी दीदी बनवावत हिन। का करें दीदी भइया, दीदी के लगे तो पैसा कौड़ी नाय बा। अच्छा जल्दी से खाना खाइ ला और चला तैयार होइ जा, चला चला पढ़ि आई जाए दोनों जने। हाँ ठीक बाटे, अच्छा खाइ लेत हई। और हमार बैग फाट बाटे, बड़की दीदी से कहि दू हमें बैग लाइ देइहैं तब स्कूले जाब, नहीं तो हम स्कूले ना जाबे। ए भइया, हम सुई धागा लइके बैग सी देब बिहान, दइ दिहा ओका, हम लइ लेब, हैं? तू हमार बैग लइ लिहा, हमार बैग निक्के के बा। हाँ ठीक बाटे दीदी, हम तोहार बैग लइके चलब। ले चला, आज एक्के बैग लइके चलत हई हम, तोहरो किताब धइले हई अपनो, जाना भइया। अब बिहान हम बैग सी देब, तभी बैग तू लइ लिहा। हाँ दीदी, ठीक बा, बिहान हमार बैग सी दिहू। हमार दीदी कैसे कमाए कमाए हमरे सबका पढ़ावत लिखावत हैं। अबहिन भइया छोट हैं, भइया बड़ा होतेन तो कुल घर का जिम्मेदारी भइया संभाल लेतेन। हमें लागत दोनों जने स्कूले चला गएन का। देखा, काल कहत रहन है कि फीस दइ दहू दीदी, और कैसे कैसे हम जुगाड़ कइके पैसा लायन, आज मंगबे न केहें, दोनों जने निकरि गए। का कही रिंकिया का, नाहीं कहि सक्को आखिर के दीदी फिसिया दइ दा, हमरहू भुलाइ गया। अब जाए दा, गइन हमार बहिन भाई, जाए दा, जाई हमहू, नाहीं तो अब्बे देर होइ जाई। रोज हमें प्रिंसिपलवा डांटत है, रोज कहत है तू देर से आवत हो। का करी, स्कूल में पढ़ाई के ना खर्चा पूर कइ पावत है, दुई घरे जाइत है, बर्तन उर्तन जल्दी जल्दी माज देइत है, दुई घरे माजित है तो 1000 रुपया पाइ जाइत महीना में दोनों घरे से। कैसे कैसे कइके अपने भइया वइया का सोचत हई, पढ़ाई लिखाई कुछ बनाइ देई। हे संध्या, तोसे हम एक ठो बात कहे चाहत रहेन। का कहे चाहत रहा राजू? कहत रहेन संध्या ना, ई तोहार गरीबी हमसे देखि नाहीं जात बा, और तू हमरे साथे बियाह कइला, तोहार गरीबी कुल दूर होइ जाए कुल। तू हमार कहा मनते नाहीं हो। अइसन बाय राजू ना, हमार तो गरीबिया दूर कइ देबे, हम जानत हई, लेकिन जवन कइ के हम अपने बहिन भाई का पढ़ाए लइ जात है जौने खुशी से, वो खुशी ना रहि जाए जाना, और ना हम अपने बहिन भाई का उतना छूट से पढ़ाए लिखाए पाइब, तो हम बंदिश में होइ जाबे। यही के नाते हम सोचत है कि जब तक भाई बहिन का पढ़ाई के कुछ ना बनाए देब, तब तक हम बियाह गवन ना करब। केहू के केतनो पैसा होए, लेकिन बियाहे गवने के बाद केहू अपन परिवार नाहीं देखि पावत। नाहीं संध्या, तू हमार कहा मनते नाहीं हो, नाहीं ते देखियो तू का हम कैसे रानी बनाए के रखब, और तोहरे भाई बहिन का पढ़ाई लिखाई कुछ नाहीं कुछ बनाए देब। देखो राजू, हमें लेट होत बा, हमें स्कूल जाए दो, लेकिन हमार एक बात बा, अगर तोका हमसे शादी करे के होई तो इंतजार करा। हम भाई बहिन के जब तक पढ़ाई लिखाई कुछ ना बनाए देब, तब तक हम बियाह गवन ना करब। जा, कौनो बात नाहीं बा, लेकिन जब कहते हो तो तोहार इंतजार करब, और जहाँ तक होइ सके तोहार मदद करब संध्या, हैं, जवन चीज की जरूरत लागे तो हमसे कहो। ठीक बा राजू, जवन चीज की जरूरत लागे बताइब। हमें संध्या के दुख देखि नाहीं जात बा, लेकिन का करी, नाहीं कहा मानत हैं। ए हाँ बहिनी लोग, हमार पार्टनर हैं, हमरे साथे पढ़त रहें, लेकिन बहिनी लोग, बड़ मनई तो बहुत हैं नहीं, लेकिन हम एक चीज जानत हई, केहू के पैसा चाहे गोड़े के तरे कहीं आवे जाए जानो, लेकिन शादी बियाह भए के बाद केहू नैहर नाहीं देखि पावत। एका बहिनी लोग जनते हो, हमार भाई बहिन पराया होइ जइहैं। एक नाते हम कुर्बानी लइ लेहे है कि जब तक हम भाई बहिन के बियाह न कइ देब, तब तक बियाह न करब। अहे संध्या बिटिया, तोहरन लगे आवत रहे है कि कहीं जात हो? हे चाची, स्कूले जात रहे है, बतावा का कहती हो? नाहीं बिटिया, कौनो काम नाहीं रहन, ऐसे जात रहन खेते। हम सोचे देखी संध्या बिटिया काव करत हैं, तनकी हाल चाल लइ लेई। का करी बिटिया, तोहरे अम्मा से हमार बहुत जमत रहा, दोनों जनी जब तक एक दाही न बतियाए लेई तब तक दिन नाहीं बीतत रहा। लेकिन बिटिया, जवन सहुरवा तोहरे महतारी के रहा, उहे सहुरवा तुहूँ पाए हो। इहे कहब बिटिया ना, भाई बहिन के पढ़ाई लिखाई तो चलते रहे, लेकिन बिटिया उमर धीरे धीरे निकरि जात बाटे। अपन बियाह गवन कइला टाइम से। हाँ बिटिया, टाइम से बियाह गवन कइला तब अपन पढ़ाई लिखाई देखत रहू अपने घरे से। नाहीं चाची, आजकल के जमाना जानबे करत हो कि बियाह भए के बाद केहू नैहर नाहीं देखि पावत। बतिया तो सहिए कहत हो बिटिया, लेकिन बिटिया तुहें देखी तो बहुत टेंशन होत है। जौन अकिल सहूर तोहरे बा बिटिया, ऐसन गाँव में कौनो बिटिया नाहीं है। देखा ये गाँव भरे में कैसे हैं। अच्छा हे चाची, हमें स्कूले जाए को बहुत देर होत बा, कौनो काम होए तो बतावा, नाहीं तो हम निकरी। नाहीं बिटिया, काम वाम नाहीं रहन है। सोची थे ककदाई ऐसे कि संध्या बिटिया आपन जीवन बिताई देती हैं भाई बहिन के पढ़ाई लिखाई में। ये हमार चाची बहुत मदद हमार किहे हैं, बहुत मदद। हमारी अम्मा जब गुजर गइन हैं, तब से हमार चाचिन एक साल तक हमरे सबका खियाइन पियाइन है। एकरे बाद धीरे धीरे हम सोचिन केतना दिन तक चाची क हाथे से खाई। चाची के त केउ कमवार धमवार निक्के के नाय बा, अबहिन बेटवा छोट बा, चाचा मजूरी धतूरी कइके कमाई के लावत हन। एक नाते हमहू सोचिन कि आपन अपने हथौती खुदे कुछ नाय कुछ करी। तब यही के नाते न दुई घरे में बर्तन जाइत माज देइत है, 500-500 रुपया महीना के पाई जाइत, 1000 और 3000 स्कूले में से पाई जाइत है, 4000 में कैसो कैसो जिंदगी बितावत है। कहाँ रहि गएन अबहिन, दोनों ना आएन आज? हे दीदी, हे दीदी, हम बिहान से स्कूले स्कूले ना जाब। मास्टर आज हमें मारे रहे, फीस ना जमा कर पाए। मास्टर तीन डंडा मारे रहे दीदी, हम बिहान से स्कूले स्कूले ना जाबे। कौनो बात नाय बा भैया, कौनो बात नाय बा। और रोवा ना, तोका हम आज फीस दई देब, बिहान जाए के जमा कई दिहा। हाँ ठीक बा दीदी, आज फीस दई दुहु। काव करी भगवान, काव करी, भाई बहिन के खुशी ताई हम काव काव नाय कई डारत हई। कहे रहे भैया, कहे रहे दीदी का आगे रोया ओया ना, दीदी के केतना दुख होत है। तब आज मारा करे तो का करी, तब रोई ना। 15 साल बाद। ए संध्या बिटिया, तोसे एक ठो बात कहे चाहत रहे। काव है चाची, बतावा। कहत रहन बिटिया, कब रिंकी होइ गई बियाहे लायक, 18 साल क होइ गई। बियाह गवन कइके फुर्सत ले अपने मूड़े क भार हटावा, जानो, ये जिंदगी भर तो सबका पलबू। और कहत रहन बहिनी, एक ठो लड़किया बा, दे ले के ज्यादा नाय बा, वो परिवार के होनाय बा, परिवार के भूख ब्या। और कहत बिटिया वही बतियाए ले, और बिना दे ले मंदिर में बियाह कइ उठे, फुर्सत पाई जा, नहीं तो कहाँ से बिटिया तू इतना देबू लेबू, तू ही न बतावा। आजकल के जमाना जनते हो बहिनी, जे मांगे चाहत है त गाड़ खोल देत है मांगत मांगत, देखबे करत हो। बतिया तो सही है कहत हो चाची, ठीक बाटे, फिर बात ओत चलाऊ, मन कहे तो कह देबे। ठीक बा बिटिया, हम अब्बे जात है बतियाई थे, ही लागे जात है अब्बे फोन करी थे। का करें हमार चाची, हमार चाची सोचत हैं कैसे कैसे एक एक भार खत्म होए। ए बिटिया, हे सुना तो। हाँ चाची, अबहीं तो दीदी घरे ना हैं। कहाँ हैं बिट्टी? तोरा दीदी से कुछ काम रहा। का है चाची, बतावा। ए कहत रहन बिटिया ना कि सदिया करे के उनके सब मान गए हैं, और कहत हन कि एक महीना के अंदर अंदर कराई दे। तो बिटिया अगर तू कहा तो हम जाई हाँ कह दे। ठीक बाटे चाची, काहे न करब, करे के तो हइये बाटे, जा कहि दा। ए दीदी, हे दीदी, केकर बियाह करे ताई कहत हो? तोरन बियाहे के बात होत बा बहिनी, और केकरे बियाहे के सोचत है, कैसो कैसो कई के निमकाई दे तो अगले साल कई देत गोलुओ के। नहीं नहीं दीदी, हम अपन बियाह उआह न करब, हम तोसे अलग अलग ना होबे। ए बिटिया, अबहीं तू नाय जानतू। ए दीदी, कहिया तक का तोहरे सबके भार संभरिहैं? दीदी तो कुछ जिंदगी बा, बुढ़ाई जाती हैं तोहरे सबका देखत देखत। बिटिया, ऐसन जिद नाय कई जात, अब बियाह गवन कई ल्या। ठीक बा दीदी, जब कहत हो तो। तो बिटिया जात है, जात है, उनके सबसे कह दे, उन्हों सब अपन जुआड़ पाती करें। एक महीना बाद आज हमरे बहिन के शादी आ, जाई, जाई तनकी तैयार वैयार कइली, लई जाई ओए मंदिरे में, मंदिरे में कह दे कि हमार देखभाल करे वाला बा। ए संध्या, हम सुनत हई कि अपने बहिन के शादी आज करे जाती हो। हाँ राजू, घर दुआरे अच्छा मिला है, मांग जांच ना रहा है कि हम वो कहे कह दे, का करब। ए, तुमसे कहे रहन कि कौनो जरूरत रहे तू हमसे कहू, लेकिन आज तक तू कौनो चीज नाय पूछू। का पूछी, आज एक कुछ जरूरत रहा है, तो अब सोचत रहे तोहे लगे चलत है फोन करब। अब आइन गया है या तो हमें 10,000 रुपया दे दे जाने, अब हो जाए तो हमरे हम लौटाई देब। लौटावे वाली बात तो हमसे केहू ना संध्या, तोहका हम जितना मानित है ना उतना ना हम बताई सकित। तोहरी कष्ट देख के हमसे सही नाहीं जात बा। अब एक ही तोहरे भाई बा, देखत हो ओकर आदत, ओकर आदत संध्या हम एक चीज कहब कि खराब होत चली जात बा। आज जाती हो शादी करे और सारे ना उतना बड़ा कभा है, नाहीं कमाए धमाए सकते। देखा तो चार लुफंगा के साथे बैठ के दारू पियत हैं। जाए दा राजू, पढ़ाई लिखाई को लायक करे, जब ना उनके समझ बा तो का करी। राजू बहुत मदद करत हन हमार, बहुत। आइन दिन पे हमें पैसा कौड़ी देत रहत हन। आज तक हमरी मारा आपन बियाह नाय के हैं। काव करी, आज जाई बहिन के कह देई, और हो सके त अगले साल तक भाई वो कह के फुर्सत ले आई। 1.5 साल बाद। हे जी, हम तोरे दीदी के चुरे के खियाए ना पाइब, जान लिहा। 8 महीना होई कि हम्मे आए, देखा थे बहिन तक आपन बियाह गवन नाय कह पावती हैं, बैठी हैं। हाँ, सही कहती हो, हमरे गुस्सा लागत है देख देख। जाए, जाए हमरे घरे में से, चाहे अपने बियाह गवन करें, चाहे ना करें, निकर जाए। हमरे घरे में काव बा उनके? खेत बारी जायदाद हमार, बैठ के राज करत हैं। हाँ, तो हम तो इहे कहब, यही लागे उनका हमरे घरे में से निकार द्या। ए दीदिया, दीदी हो, हियाँ आवा। का है भैया, काहे बलाया है? भैया नाहीं बलाए हैं, भैया भैया ना करा, हम बलाए है हम। 8 महीना होइ गए हम्मै आवत, देखत है यहीं परी हो। तू आज तक अपनी बियाह गवन नाहीं कइ पाऊ है। इतना मान के हमरे घरे में धन धरम बा, कुल खाए खाए बिलवाए बिलवाए धइ देती हो। हाँ, सुन लिहू, तोहार भौजी यही के मारे बलाइन है। और हमरे घरे में अब रहइ के नाय बा आज से, अपन बोरिया बिस्तर उठाई ल्या, जा चाहे छोटकी बहिन के हियाँ जा, और चाहे अपने जा कहूँ माँगा खा। ठीक बा भैया, ठीक बा, कौनो बात नाय बा, हमरे किस्मत में तो माँगे खाए के लिखे बाय। नान्हेपन से महतारी बाप छोड़ के चला गएन, तो मजूरी धतूरी कई के सबका यह लायक किहे, पढ़ाए लिखाए, बियाह गवन किहे, आज दिन तू निकार देत हया, कौनो बात नाय बा। यहाँ नौटंकी ना देखावा, तोहार नौटंकी देखावे ताई नाय खड़ी है। हे भगवान, तोसे हम हाथ जोड़ के बिनती करत हई भगवान, केहू के अइसन दुख न दिहा, केहू का जइसन हम्मै दिहा। जा, जा निकर जा, अब खड़ी ना रहू हियाँ 1 घंटा। का है संध्या, अब तोहका कवन कष्ट बा? अब तो तोहरे भाई भौजाई बहिन के बियाह कई दहु, अब तो तोहार हँसी खुशी के दिन आए बा, केस तू मुँह लटकाए हो? का करी राजू, हमार के बा यह दुनिया में? अब भाई भौजाई हैं, वो घरे में से निकारत हैं, के बा हमार? ई हमरे करम के लेखा आटे। अगर आज हम तोहार कहा माने होइत, तोहरे साथे बियाह कइ लेहे होइत, तो आज हमहू रानी बनी होइत, रानी। लेकिन इन्हीं सबके पाले पलोरे में अपन जिंदगी बिताई देहे। हम तुहका तबे कहत रहन कि तोहरे भाई के चरित्र ठीक नाय लागत बा, लेकिन तू हमार कहा एक नाय मानू है। कौनो बात नाय बा राजू, ई हमार करम रहा है जाने, हमार करम रहा करइ का हम कइ देहे, आ जौन इनके सबके सूझ बूझ कहे तौन ये सब करिहें। हियाँ 1 घंटा खड़ी ना रह्यो, जेतना देर तू खड़ी रहबू ओतने हमार एक एक परई खून घटत बाय। जात हई भौजी, जात हई। दुनिया में जेके केहू नाय होत, ओके भगवान होत हैं, जान्यो। जात हई हमहू कहूँ अपन माँग जाँच के खाब। काव कह्यो संध्या, माँग जाँच के खाबू? आज तो कहि देहु, लेकिन अब आज के बाद, आज के बाद हम तोहरे मुँह से ई शब्द नाय सुने चाहित। अब के रहा तोहका मँगाए जँचाए? चला, तू कहाँ जाबू? हम तोहका लइके चलत हई। तोरी ताई हम इतना दिन से इंतजार करे, अपन बियाह गवन नाय करे, आज तू जाती हो रोडे पे भीख माँगे। चला, आई रोब धोब छोड़ा जानो, चला हँसी खुशी की जिंदगी बिताइबू। इनके सबके का यही माटी कूटी में जिंदगी बीत जाए जिंदगी। नाही राजू, हमका अभागिन के अपने घरे न लियाए के चला। कहि देहे संध्या कि आज के बाद तोहरे मुँह से का नाय सुने चाहित। और यही लागे, यही दम हमरे साथे चले के बा हमरे घरे। देखत ना तोहका हम रानी बनाए के रखित। अगर हम पहिले नहीं जिद्दिया किहे होइत, आज ई दिन तोहका देखही के ना परत। ठीक बा, चला, चला चलत हई। हाँ भैया बहिनी लोग, मोरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर आपन आशीर्वाद और प्यार बनाए रखा। मोरे बर्बाद नगर वाली बिटिया के वीडियो शेयर कई देवा करत जा। मोरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर अपने आशीर्वाद बनाए रहा, वीडियो पूरा देखा और कहानी कैसे लागे कमेंट करके जरूर बताया। धन्यवाद।